दांते, कखौरी में दांते चबा। अच्छा, अच्छा, बैठ, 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 बैठ। क्या बदतमीज कहूँ के। गिरह गयो गधा है सभे। गोल गोल। I am Hussain sir. का, ई क्या हुआ? Oh my God! का हुआ? Wow! अरे लड़कवन के नाव लिखत है। हुसैन सर का? अरे भाई जान पान का कहा जात है, का कहा जात है? I am coming sir कहा जात है। अच्छा, I am coming. क्या भैया? का बात है? नाव लिखा जात है हियाँ। और का हियाँ नोचे हम बैठा हन इतना देर से? हाँ। और का करी? तो नौवा लिखल रहा लड़कवा के। वो कुर्सी यहाँ उठाओ, बैठो भेव। भेव? अरे बैठो, कुर्सिया उठाओ यार। अच्छा, अच्छा, तू कहो भेव। हाँ, अब बताओ, बताओ। तो नौवा लिखे रहा। ए लड़को लिखे खाए? हाँ। अच्छा, लिख जाई। तो लिख जाई खर्चा पानी। अरे खर्चा पानी अब जौन सभे देत है, वह तहार घर खियत ना लिखा जाई कि घर खियत हम लिखवा लेबे। अरे तो कुछ जानकारी होई चाही, कतेक लागी, कतेक ना है। अरे नौवा लिखवाइबो, तब बाद में हम जानकारी बताए देबे, कौन दिक्कत है? जौन सबसे लिहन होई, तो तुहूँ से लेबे, कहूँ एक्स्ट्रा तू से ले लेबे। तो ओमे बजट बनाई, अब सारा दिन घूमते रहत है बहल्ला। हाँ। कहूँ छगड़ी चरई है, कहूँ भैंस चरई है, कहूँ आम नहीं तो नाव लिखाई दियो लड़कियन के। बताए नहीं देले कि जाओ अपन नाव लिखवाई दो, पढ़बे करिहैं, कुछ जनिहैं, पढ़े लिखे। अब यार देख, ये बहुत मुरहा है, कहाँ लड़का लाए हो, का करता है? अरे वह तो परेशान है, से सारा दिन घुमज्जे करता है। खुद अच्छा, पढ़ा लड़का है। हाँ, तो तुम कुछ पढ़ाई दिया हो। तो बतावत है जो कि पढ़े लिखे बहुत बढ़िया होता है। हाँ, तो फायदा तो है ही ना है। तब कस फायदा होता है? फायदा कस होत है? अरे पढ़े लिखे अरे तू ना आए जात हो, बिल्कुल गंवारे हो, नवा नवा आए हो है। और लड़कियां तोहरा गाँव ना आए जात है पढ़े। तो जात है फायदा बस है, बताओ थे, ई कोई बतौते जानी नहीं पाए थे कौन फायदा बा। सुनबो फायदा तू? हाँ बताओ तब जानी। फायदा बताओ। फायदा बताई तू का? हाँ। फायदा सुनबो? हाँ, बताओ तनी फायदा। जान पड़ते हुआ आए हैं मेडिकल पर दवाई ले, फायदा पूछ। अरे तो वैसे धन आग लगाई दी, तमाम खर्च करी, पढ़ाई लिखाई, फायदा न जान पाई। हाँ। तो मैंने कहूँ मेडिकल पर तू आयो है कि मैंने दवाई के फायदा पूछत हो? अरे मेडिकल ना हो, स्कूल हो। अच्छा, तो अरे ऐसा है कि सुनो, हाँ। जैसे ई का कहा जाता है, वजीफा, वजीफा आई, उ पाई जाबो 1000-2000 रुपया। मिली? कपड़ा उपड़ा के। तब तो लौक यही हो तू, भैया वजीफा। देखे हो कितना खुश बे, फिर इनके हेरत है सारा दिन, फिर इनके हेरत होबो। अरे तब शुरुआ में लगइबे ना। शुरुआ में का लगइबो तू? नौवा लिखवाई लागी कुछ। ना, फायदा खत्ते तो जुड़ते मोबाइल। हाँ, ई बढ़िया, बड़ा बढ़िया फायदा है। तो वह सब फायदा बताई हो। हाँ। अब वस कौन सुन को फायदा? वस इनका पढ़ाओ तो लकवा ना मारी कब हो। लकवा? हाँ, लकवा ना मारी, कोनो बीमारी ना होई। पढ़े लिखे से? मिर्गी दौरा ना आई। पढ़े लिखे से? हाँ, अब और सुनो, फायदा तो सुन लियो। हाँ। दिया तहार गनगनाई ना, मूड़ सनसनाई ना, पढ़े लिखे? हाजमा सही रही। पेट और? हाँ। तो ई दिया पेट गड़गड़ाई बड़गड़ाई ना, ई सब फायदा हो, फायदा सुन लो। सुनो। हाँ। बड़े बड़े चाहे दाद हो, चाहे बड़े बड़े चकैठा ऐसे लियासा हो, सब बढ़िया हो जी। हैं? हाँ। बड़े बड़े दाद और चकैठा लियासा हो, जितना उनका पूरी सब्जी और दाल चाउर मा नहीं मजा आवत, उतना खजुआवे मा मजा आवत। तब फिर ई सब लिखाओ झट। फायदा सुन लियो। तब लिखाओ झट ई से, सब तब फायदा, देर ना करो। फायदा सुनत है, जान पर तुम मेडिकल पर आए हैं। तब पट से लिखाओ, अधिक फायदा, पूरा फायदा खजाना में भर आओ। हम जानते ही फायदा नहीं हुआ है। नाव बताओ। नाव? हाँ, लड़िकवा के तहार ना है। लड़िकवा के? हाँ, लड़िकवा के नाव बताओ। लड़िकवा के नाव है लुंगाड़ा। लुंगाड़ा? हाँ, आधारो वो है लुंगाड़ा। लुंगाड़ा, हाँ? बनैया रहा बनवा, बस वह सब लिखवा दे। लुंगाड़ा। हाँ। और तहार नाव का है, बाप के नाव का? अंगारा। अंगारा। हाँ। अच्छा, और मेहरुआ? मेहरुआ के बिजली। बिजली? हाँ, लौकत बहुत ही। वाह, तो बाप के नाव जरूर पावर हाउस हुई। नाही, पावर हाउस नाही। अब और का, मेहरारू नाव बिजली तो बाप नाव पावर हाउस। आधार उनको दूसर है। बड़ा सुंदर नाव तोहरे बाप महतारी रखाइन ही तहार उनके। बिजली। कवन में नाव बताइन बिजली? अरे तो अब वही लिखवाइन होई सब, अब हम गौवा नौवा का है? सोलेपुरवा। हाँ? सोलेपुरवा। तो पोस्ट बसंतीपुर होई फिर। हाँ, हाँ। ये मेरा नाव लिखा, स्पेलिंग नाई ढंग से लिख मिलता है। लुंगाड़ा, अंगारा, ई कौनो नाव कौन मास्टर तू है जो तब स्पेलिंग नाई लिख पावत? अरे तो यार, ये मेरा कोई बड़ा उज्जर नाव तोहरे बाप महतारी रखाइन है, का बतावे? का लिखा, बसंतीपुर? हाँ। सोलेपुरवा। सोलेपुरवा? हाँ। ई तो बसंतीपुर लिख दिया, सोलेपुरवा। पोस्ट रखौना कह दे हो। रखौना झाली? हाँ, हाँ, रखौना। रखौना झाली, वाह भैया। अब जिला भोलाहा। जिला? जिला भोलाहा। भोलाहा। हाँ। अच्छा। तहसील लिख दियो। अरे बतना नाई लिखा जात है, तहसील हुआ जान पड़त है, उ खेतौनी लिखावे आया है। होइगा? खेतौनी, हाँ। पैसा वैसा लायो है? पैसा तो नाई लाना बहिन, कुछ बतइहा, वो हिसाबे हम बजट बनइबे आपन, तब हेरब कहूँ, तब अबहीं हेरबो तू। तब और का, कुछ हम ई तो है ना कि खजाना तब दे उतना देर से तू हमार मूड़ काहे खाए हो यार? अरे तब कुछ जाना नहीं कि कतिक लागी, कतिक ना लागी, वो हिसाबे बजट बनइबे। यार, भाग, भाग। अब नाव लिखाई है। पहले लिखा, अरे भागो, पर्ची बनाओ पहले। पैसा ना खोपड़ी में, खोपड़ी, खोपड़ी। जानो कि पैसा लागी। क्या है? अरे तो कुछ बताइए, तब तो हाँ, चलिए। हाँ। क्या? आए हैं हुआँ नाव लिखावे, ना पैसा ना कौड़ी।